भीमला, भीमला, ए भीमला, ए ना सो भैया, अब कहीं तुम सोए के आई है। नहीं, हम ना उठबे, छोड़ दो हमें। हाँ। सब कोई आपन आपन काम कर, सब कोई सोवत खाओ, जाओ, सोवे के आई है भैया, ये उठो, ए भीमला, उठो। हमारी सबका नाहीं जगाए पावत है। अरे वो हम जान से हम तो कहा खाओ कि सभे सबका नाहीं जगाए पावत है, वो बात कहा सही है। हाँ। लेकिन वो भैया, हैं? बाप कहा काम करे करे गए, तो अतनी कम सौ सौ। तू दिन भर घोड़ावता रहा था। अनी पहुड़े रहा दियो आज। हमें यही पहलू सुनाई है क्या कि हम कुछ कर पाएंगे, हैं? अब वह है कि वाह, वहाँ कहा देखो रही है। अब उसको तो भैंसिया बांध दियो। वही बांध दियो बाबा आज। कचिया कोई सब करे वाला पड़ा है। वही बांध दियो, बांध दियो। जाओ बांध दियो बाबा। हाँ, हम पहुड़े रहा दियो, जाड़ बहुत है आज, हाँ। अब भैया भीमला हो, अरे उठ पाओ, बांध दियो। ना उठबे हम, जब कही दीन तब। नहीं, हम ना उठबे, छोड़ दियो हमें। हाँ। उठ पाओ, बांध दियो। वही बांध दियो बाबा आज। हमार पता नहीं का पिरात है आज, वही बांध दियो, बांध दियो। बांध दियो। अब का कहीं का कहा पिरात है, का तो कुछ पिरात है, और पता नहीं है का पिरात है। तो उठो भैंसिया बांध दियो, उसके बाद फिर चाहे पहुँच जाओ। हैं? हाँ। वही बांध दियो भैंसिया आज। हम ना बांध पाए। हाँ, बताइए बाबा। चलो दूजे आज आधा आधा काम कर लीन जाए, हैं? ना बांध पाए, बांध के, हाँ। हमें वो खींच लिया है सब भरोसा, और भाई कहीं रहा हुआ हो, अब तू ना उठो, तू बांध गए उठो, हैं? तू भैंसिया बांध दियो और हम सानी बोर दियो। हाँ, उसको हम कहते हैं, हम भैंसिया बांध देबे, अब कहा महतारी बोर खवा दिया है, अब तू पड़े रहो हम यहाँ, सयो। सरकारी स्कूल में ना लिखा दी, हुआँ नाहीं गए पढ़े ठीक से, कहूँ पढ़तो लिखल नाहीं हो, और कोनो कामो ठीक से नाहीं करता। हाँ, भैंसिया तू बांध दियो, छनिया अम्मा बोर खवा दे है, बस हमें कुछ कहे न पड़ी। अब उठो भाई, बांध दो, कुछ करो अब। हाँ।